साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। कहो भैया, कैसे आए हो? साहब, आ रहन ये लड़िकवा कई आधार बनवावे। अच्छा। तो ये फोटोइया ला है। अच्छा, खाली फोटोइया ला, हाँ? हाँ। हाँ, तो फोटोइया खाली थोड़ी बनत भैया। हाँ साहब, तब कैसे बनी? प्रूफ लाओ कोनो। प्रूफ तो हमरे पास कोनो नाहीं बा। जन्म प्रमाण पत्र नाहीं है? नाहीं, ओकर तो जन्म प्रमाण पत्र बने नाहीं बा। हो देखो, तो ऐसन करो हाँ। कि चला जाओ प्रधान से प्रमाणित करा लाओ। प्रधान से? हाँ। प्रधान लिख के दे दिहैं, मोहर दस्तखत कइ के दे दिहैं, हाँ। प्रमाणित कइ दिहैं, तो हम बनाइ देब। अरे साहब, लड़िकवा हमार हुए, हमरे ही नाव से गाँव भर बोलावत हैं लड़िकवा का। हाँ। और प्रधान अब प्रमाणित करिहैं कि उ लड़िका केकर हुए। हाँ, चला जाओ, अपने मेहरारू पठाई दो। हाँ। का हमरे आए नाहीं बनी? ना। हाँ। मेहरारू पठाई दो, वो प्रमाणित कइ दिहैं। केकर लड़िका हुए? हाँ, केकर लड़िका हुए। हम बनाइ देब। ठीक बा, ठीक बा। ठीक बा? हाँ। तो जाओ। प्रधान गाँव में घूमत रहे, प्रधान एक लड़िका तो नाहीं हुआ। का बड़बड़ात है भैया? लागत है कोनो गूढ़ बात बा।